बकरी त नाहीं हो यार, एके पड़वा बा, लत बतावा। पड़वा के ले राजू, इमे थामे। चचा, ले ला हो। चुप सारे नहीं ते। बेचो खसी छेड़ बकरी, ऊढ़ होए बूढ़ होए ठेल। कब तक ले रहा ना तुम तो एक के? बांधी। बांध के गिरे में बोले चलिए आराम से। ससुर नहीं चिल्लाई खाली हमही। माल हमें कटे ठीक है, तब दहिना मंगवा अपना पहले। हाँ, तो के चिल्लाई? नहीं, चलो सारे आगे चल। चल आगे चल। चलो, छेड़ बकरी बोल, तब तो आए मिले। बोल। छेड़ बकरी बेचो। वाह, के हुए हो? कहाँ के हो? वाह, देखा। चल, एक काम करो, बकरी पटरिया के लिए लेवा जाए। चला, कितना दिहन? चलबे तब तो पहले, अब कितने दे, कितने दे ही? हाँ, चला। अब तहीं बोले, अब हम ना बोला, हम बहुत चिल्ला रहे, हम नटई बैठ गया हो। तो कैसे बोला था, नटई बैठ गया? तब आराम से बोलते, चल पहले। चला। बेचो छेड़ बकरी। ए, हाँके चल रहे, कहाँ है तैं? ई कहाँ बकरी के हाथ? अगवा आओ। चला। कब से रोके के पटरिया पर बकरी पटिया न है, तहूँ वो पिछिया है। चल, आगे गाँव में ना, चला। राखो लाई ली। रुक रे। हाँ। राम राम। बेचो छेड़ बकरी। राम राम सर। अरे बोलाओ केहू के। ससुर खाली कमीशन लेबा, समोसा खाबा दिन भर। का बोलाई चाचा राम? बोलाओ, कुछ नाम लेके बोलाओ, केहू होए। भैया, ओ भैया, क्या बोलते ना? क्यों ना बोलता? ना। चल, चली तो दूसरे गाँव में। का हो? का भैया? आ जात है। अरे, छेड़ बकरी को बेचाए तोहार? अरे, देखत है, शटर बंद बा राजू, तब चिल्ला जात है मुहारी पे। ना, लौटानी रहत, हम सोचे का फिर मिल जाई तो फिर काम हो जाए। बकरी लेत है? तब देखत ना आहा का लेत हई? अरे, देखत है यार। लौटानी रहा, अगर होते का के बतावत, फिर ले जाई, सोचत रहे ऐसे। बकरी त नाहीं हो यार, एके पड़वा बा, लत बतावा। पड़वा के ले राजू, इमे थामे। चचा, ले ला हो। चुप सारे नहीं ते। जवन आम घास पे शुरू घर राय चली, चले ले हो। खींच के हम ले चलब ने। ससुर नहीं ते ले चलबा बकरी, जवन दू पैसा फायदा होए, पड़वा का करबे? अरे खेत जोते खातिर। खेत है ये ना, खेत जोते खातिर। दूसरे के। चुप! भैया, हम पड़वा सड़वा ना लेते यार, हमें बकरी चाहत रहा खसी। लेवे खोल लाई ले व्यापारी। नहीं, नहीं, हम जात भाई सब, हम ना ले। बकरी बड़ा बढ़िया, बकरी या खसी हो यार? बकरी हो। बकरी हो? हाँ। बड़ा बढ़िया नस्ल के हो यार। कितने के पटरी आया? पाई गई, ढेर पैसा ना है, 3500 पाई गई। 3500 का? हाँ। बड़ी बढ़िया बकरी लहा है। तो नजुरावा मार। अरे नजरिया ना है तो कैसे निचरा देखा दे का? बहुत टिपी टिपी बोलत है। देखे थे तब कहते हैं बहुत अच्छा। अरे अच्छा बात बताई भी नहीं, अच्छा बात। ई के के लिया है व्यापारी? जाए भाई, तू समय मत तोड़ा हमार, हम चली दूसरे गाँव में। चली ना रे। क्या है, बहुत बोलत था? लड़किया बहुत ना बोलता, बहुत सही जा, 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 तब निकले। चला। आ, देखा जी ना, आवा करे, अकेले आवा करे व्यापारी, ओके जी लिए क्या बता? ठीक हो, चलते, चलो आगे चले गाँव में। चला। बेचो बकरी खसी। लड़का रहा, कहे ले जो चरा लिया, बकरी चरावा। बेचो छेड़ बकरी खसी। का चाची? का हो भैया? बेचबू काखे? नाही, बेचक ना, बड़ा शौकीन रहा, राखे के रहा, बकरी का बेची अब। अरे देखो, दैनावा लौटानी समय पे चलत हई घरे जानू। कितना देवा बकरिया के? बता रे, दाम बताओ तैं। कितने के ले लेई? कितना के लेवा, तू बतइबा हम। ससुर, तू ना दाम बता पउबा, खाली तोहे हिस्सा चाहे बराबर। तू बतावा ने। अबे ज्यादा बता दे, का बा ज्यादा बता दे। नाही तो बताओ, आज तोरे धस लेबे हम। ई कनका बटेरवा ले, एकर बस के बकरी तू ले। बतावा, हम ले ली। अरे तो बताओ, दमवा तो बताओ, तो के तभी रखे ऐसे नहीं है, तो कुछ बोलबे? तो भैया बड़का लेबे कि छोटका? ये बड़की ले लेना, मांस ज्यादा हो। बकरिया छू गेला है, हाँ? आके चीखे का जा, कैसे पूछे अरे छू ले है? वो उनका ना। तो तुम्हारा छुआ कहना है? ए चाची, मारा मत, लड़किया रहा। हाँ, चले, ये जल्दी, ये भाग, भाग, भाग। गलती कर दे, छू दे तो काहे मारे थे? अरे, बकरी से कहीं जात हो, चीखे के जात है, छुआ थे, बकरिया अब मरित के दे। तो के सारे कहे दाम बतावे, का कहे टोवे गए थे? तू का तू? टोवे कहे हमके देख, दाम दे के बताओ हमें। मतलब तुरंत चीख 5000 दे दे, 500 दे दे बस। 500? हाँ। चल अच्छा, इधर मुँहवा देखी, 500 लायक बा, बाबा बहुत जल्दी भाग। कितना मिली तो? एकर 12,000 रुपया मिलत है, और हम देता ही ना है। और तू बताओ तो 500 ले ला भैया, आई के? हाँ, बकरी किन्ने है? देखा, एक के पिछवा हो। अरे कितने का है वो? नान भर के। पूछे उनसे। अरे तोहूँ तो संग है। अरे 3500 बताई दे। 3500 के। तो उ 3500 के लेता, बतावा, हमार तू 500 दिया थे, अब यही मारब दोनों जने के ना, अब भगवा अरे दोनों जने। तहार बुढ़ापी चाची बकरी हो जानू, वो अब नई बकरी हो। अच्छा, एकर माने उ खसी के रेट है, बकरी तो बुढ़ा गइल एकर माने। तब का, अगर ना देवे को तो कोनो बात ना हो, जाई तो बतावा, बाहर हाँ, तो लोन जा, तो लोन बस के ना हो। 10-12 हजार देवा तो ले लेवा, और नहीं तो अब जा, फुट ला। चली तब? 12,000 का थी? 12,000 रुपयो कहाँ बा ससुर, नहीं तो 12,000। चले तब? चला। जा लेके लो। चल रे। जा। यो अरे, और बड़े हक ले जाता काहे न, जा। चल। जा के। आ, ये हुआँ 500 बकरी लेवे। इतना मेहनत से जरमर खियावत है, 500 मालन लेवे।